जाए दे अम्मी, हम लहंगा ना लेबै। हे बिटिया, लहंगवा बढ़िया रहा ना। लेकिन बहुत महंगा बा अम्मी, कहाँ पैसो आए इतना? महंगा बाटे त कौनो बात नाई बिटिया, तोहरे सपना से ज्यादा महंगा नाई न, हम तोहे उ लहंगा देवाई के रहब। आजै जाब, मालकिन से कहब, अउ मलकिन पक्का मना ना करिहीं, दइ देहीं। नहीं अम्मी, हम किराया पे लहंगा लेबै, पैसा कहाँ से आए तोरे लगे? अरे बिटिया, तू इतने कम उम्र में इतना समझदार होइ जाबू, हम नाई जानत रहे। तोहार महतारी कौने दिन रात बिदा बा? तू चिंता जिन करा रानी, हम तोहे उहै लहंगा देवउबै। नहीं अम्मी, हम किराया पे लहंगा लेबै। हम समझत हई रानी, तू इहै सोचत हऊ ना, तोहरे माई के लगे पैसा नाई ने, लेकिन तू काहे चिंता करत हऊ? केथा बिदे हम घरे घरे जाए के काम करीत है, इही दिन रात बिदे न कि अपने लड़कियन के एक दिन हम धूमधाम से बियाह करबै। तू ओकर चिंता बिल्कुल जिन करा, तोहार मम्मी लहंगा तुहै लियइहीं, चला। बैठा बिटिया। हे बिटिया। का मम्मी? का मम्मी? अरे बिटिया, आज ना इनका लहंगा ले गए रहे। हे मम्मी, हमहू के। तोहू के देवउबै। हाँ, तोहू के देवब, चिंता जिन करा। पहले तू सबेला बिस्कुट खात जब बाजारे से ले आए हैं। ले बिट्टी, ले। ले तोहू रिया बिटिया, खा। एका ले जा, सामान अंदर रख दा, हम जात ही तनी काम पे ना। ठीक। अउ हमार झोलवा लियावा दइ दे, जैसे मलकिन बचा कुचा खाना पीना बच जात है, बासी तेवासी दइ देथिन, आखिर वो सबे फेंक देथिन, वेस्ट होत है। हम लियाइत है तो तू सबे खाइ लेत है, तो झोला खलिया के हमें दइ दे बिटिया, जा। मम्मी। हाँ रिया बिटिया। हाँ मम्मी। तू रचिकउ चिंता जिन करा रानी, तू हमरे जिगर टुकड़ा हो, तोहे हम उ लहंगा देवाए के रहबै चाहे जैसे। ठीक बा मम्मी, जा तू। हाँ, तू रचिकउ इमोशनल जिन हुआ, तू हमरे करेजा के टुकड़ा हो, केतनो ना तोहर महतारी है, हम कुल समझित है। मम्मी। हाँ, अच्छे से रहत जाऊ बिटिया ना, अनवादी जिन करू, देखू, अब देखू डब्बा सब्बा कुल टीवी उवी तोड़े भाड़ भाड़ ना करे सबे, आराम से रहू। हाँ, हम आवत हई। हे दीदी, काहे लहंगवा नाई लू? हाँ, बताई, लहंगा बहुत महंगा रहा, अम्मी के बेइज्जती होइ जात है हुआँ। हाँ, सही कहत हऊ। मम्मी झाड़ू पोछा करत हिन, इतना कमाए ना पउतिन। हाँ, तब का? वही मम्मी कहाँ से देतिन पैसा? दुकान पे जात हिन, बेइज्जती होत है। बिट्टी हो, हम मम्मी के हमार शादी हो जाए ना, तब हम पैसा खुद ही देब, मम्मी के काम ना करे के पड़े। ठीक बा दीदी।